हो जिज्जी, सुनित है तू जात हो बम्बई। हाँ हो जिज्जी, हमहू सुनेन है तू जात हो बम्बई। का के जात हो जिज्जी बम्बई? अरे ये बहिनी, हाँ हमरे भतीजवा के शादी, जाए के है वहाँ, बला है ना, कहिए नहीं, कार्ड वार्ड बताओ बम्बई से आ रहे हैं दे, तो हम बहिनी जा नहीं सके थे वहाँ। यही नाते आज झिनकुआ बप्पा से कई दिन से कहत रहन कि जा टिकटवा निकलवा लो, जा टिकटवा निकलवा लो, एडवांस निकाला रही तो जाए में दिक्कत ना है। अब बहिनी, इतना कहत कहत तो बिहाने जाए के है, तो आज जबरदस्ती उन्हें भेजन है, तब वह गए हैं अब्बे लेके यहाँ टिकट। अरे ये जिज्जी, ई का कहत हो? आज भेजे हो टिकटवा लावे खातिर? अरे इतना मारा मारी है टिकट खातिर कि तू आज गए हो टिकट आने, बिहान जाबू? ई कौन नियर? तब तो मिल भय तुम्हें। अरे ये भतार काटे, शुभ शुभ बोल रे, शुभ शुभ बोल, नहीं तो देखत है कैसे जा पाए हम। बताओ भतीजो, शादी हमरे बम्बई, वहाँ से आया है वो कार्ड बाटे, हम यहाँ से ना जा पाई? शुभ शुभ बोल। नाही हो जिज्जी, ललका जिज्जी सही कहत हैं। अरे टिकटवा मिलब बहुत मुश्किल रहत है ऐसे ही। हाँ, 10-15 दिन के पहिले एडवांस बुक करे के पड़त है, नाही तत्काल नाही मिलत है जिज्जी। सही बहिनी कहत हो, तत्काल नाही मिलत है। तब तो हम आज आवे दो दहिजर पूत का, अगर नाही मिला, हाँ, तो उन्हें कूटब, भरपूर कूटब। उनसे कई दिन से कहत रहन कि जाओ टिकटवा ले आओ, जाओ टिकटवा ले आओ, लेकिन ऊ नाही मानिस, आज ही गया है। हमरे भतीजवा कहे रहा कि का नाम है बुआ हो, जाओ टिकटवा निकलवा लो जल्दी और एक हफ्ता पहिले आ जाओ। हम कहन भैया हो से कि भैया हो, आए नाही पाए, कहे कि कुल घर दुआर संभारे के रहत है। अब का नाम है, शादी के 3-4 रोज पहिले यहाँ से निकले तो 2-3 दिन तो लगबे करत है पहुँचत, आ जाओ आराम से। तब ये बहिनी टिकटवा नाही मिली तब का होई हमार? का होई का जिज्जी, यही रहबू और का, कैसे जा पैबू तब? अब या तो वस जाबू फाइन मार के, तो टीटी उटी कहूँ पकड़ ली है ना, और ले जाए जेल में बंद कर दी है अगर वस जाबू बिना टिकट के। बिना टिकट के जा बहिनी, पुलिस वाले पकड़ ली है और जेल में डाल दी है। हाँ हो जिज्जी, अरे नहीं जानत हो, अरे उनके मर्दा जब गए रहा, राम खिलावन के जब गए रहे ना, तब बिना टिकट, टिकटवा नहीं मिला रहा, ओकर मेहरुआ जबरदस्ती भेज दे रही, जबरदस्ती कि जाओ यहाँ से जाओ, कमा के भेजे के पैसा। अब भाई बहिनी, अब वो गए, अब टिकटवा नहीं कटवा रहा, वैसे गए रास्ता में हो, पता लाग वहाँ से फोन आवत है कि ये जेल में बंद है। अब यहाँ से दुगना रुपया लागा, तो जाए छूटे कर्जा वर्जा लेके। तब ये जिज्जी, ना जाए उन, बस बिना टिकट के नाई तो जानत नाई हो। हम तुम्हें तो बंद कर दिए, तो जेलिया में चक्की पीसत पीसत और दुबराई जाबू जिज्जी। हाय मोरी रमवा रे रमवा, अरे जिज्जी, तब तू जेलिया में बंद होई जाबू तो हमरे लोग के का होई हो? ना जिज्जी, बिना टिकट के तो हमरे लोग तुम्हें जाए ना देब यहाँ से, चाहे जौन होई जाए। ना जाओ जिज्जी, हाँ, नहीं तो पुलिस वाले मरबो करी है पिछवाड़ा पे, अब फिर ओकरे बाद जेलियो में बंद करके चक्कियो पिसवई है। अरे जिज्जी, जायू ना। अरे बहिनी, सही कहा तू, बिना टिकट के तो हम यहाँ से हिलब नहीं। अगर बिना टिकट लेके उन्हों आए, तो आज उन्हों का बुझी है। हाँ, आज हमरो काल वो देखी है। पहले फोनवा लगा के पूछ ली तो, का अब है, मिला कि नहीं मिला टिकटवा, तब उन्हें हम बताई बाबा घरा। हेलो, हेलो, हाँ झिनकू बप्पा, का भा टिकटवा मिला हो? का टिकटवे टिकटवे करे हो? आइत है घरा, बस पहुँचे वाला ही, आइत है तो बताइत है। हाँ, हाँ, आओ, आओ जल्दी से। ए बहिनी, लागत है झिनकू बप्पा टिकटवा ले आए हैं। कहा था आइत है, बस घरा बताइत है। हमें लागत है मिल गया है टिकटवा। मिल जाए तब्बे बढ़िया है जिज्जी। हाँ, नहीं तो कुल तहार किया करा पानी भीड़ फिर जाई। और जिज्जी वहाँ जायू तो ज्यादा दिन ना रुके, हाँ, भाग जाओ जल्दी, नहीं तोहरे बिना मन नहीं लागी। सही कहा तू बहिनी, हमरहू मन नाई लागी। हाँ। और का जिज्जी, मजा नाई आई जब तू नाई रहबू। हाँ, यार वहार के बात जब होए बे, तो मजा आवत है। और तुम्हें एक ठो खास बात बताई जिज्जी, अरे आज पुरबहिया और का ससुइया इतना झगड़ा करेन, इतना झगड़ा करेन कि का बताई। अरे खूब मजा आई देखेन जिज्जी। अरे ऐसन झगड़ा तो हम अपनी जिंदगी में पहली बार देखेन। और गएन हम, झगड़ा शांत होत रहा, और गएन थोड़ा सा और जान जाओ घी डाल दिहन, और भड़काई दिहन ओकरे बुढ़िया का। अब बे झोंटा उखड़ौल, झोंटा उखड़ौल भा। अरे खूब मजा आया जिज्जी। सही रे। अरे तो हमें नाई बुलाए तुहन को, अकेले अकेले मजा ले हो। नहीं, अब हमें नाई बुलाए। अरे तो का करी जिज्जी, अब चला आवतन तो वहाँ झगड़ा शांत हो जात पूरा। कुल तुम्हें आइतन बुलावे, झगड़ा वहाँ शांत हो जात, कुल करा करा पानी फिर जात है। कहीं ना तो हम कहीं नहीं रुके हैं। हाँ, थोड़ा सा मजा ले ली। और फिर ओकरे बाद दूसरे दिन तो आवा जाए, फिर भड़कावा जाए, फिर मजा लिया जाए। अब दूसरे दिन का मजा ले पाए, हम जाए थे अब वहाँ शादी में बम्बई, अब तोहरे लोग ही रहो, हाँ, सबके संभारो। अब फिर आई तब शुरू करा जाए हमरे लोग। तू इहीं बैठ के पंचायत करबू कि चाय पानी कुछ लइबू हमरे खातिर? भूखा प्यासा वहाँ से आइत है और वहाँ बैठ के तू पंचायत करत हियो। लाओ जल्दी से पानी लाओ, बहुत तेज प्यास लाग हमरे। ई का बहिनी, लागत है झिनकू के बप्पा आइ गए हैं। हाँ हो जिज्जी, आइ गए बड़े जने। पिछवा उहे तुम्हें कान का कहत है। अरे झिनकू के बप्पा, आइ गयो? टिकटवा लाए हो? लाओ देखी तो। बिहाने टिकटवा निकलवाए हो ना? हाँ, नहीं तो देर होइ जाई पहुँचे में। और लाओ देखी तो। मोटको भैंसियो नहीं के, यहाँ हम कब से पानी कहित है कि पानी लाओ, हमें पियाओ, और तुम्हें टिकट के फेर में पड़ी ही। ई नाई, अरे कब से कहित है कि प्यासा है, लाओ पानी जल्दी से लाओ दियो। ते मोटको का नाम है, टिकट देखे में बाज ही। अरे झिनकू के बप्पा, पनिया तो दिया करो। अरे पहले टिकटवा तो दिखाओ, कम से कम मिला है कि नहीं? तोहन कुल मेहरारू जात वैसे रहबे करबू। भूखा प्यासा एकदम है, ई नाई कि पानी लाई दी। टिकट, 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 दिमाग खराब कइ दिए ही आज हफ्ता भर से। नाई मिला है टिकटवा, जा। हाँ, नाई मिला है, तत्काल नाई मिली टिकट। वहाँ गए हैं पूरा चेक कर डारन, टिकट नाई मिली है तत्काल वाला। नाई मिली टिकटवा, नाई मिली? दहिजरा के पूत नहीं के, तुमसे काव कहे रहन? हम इतना दिन से कहत रहन कि जाओ जल्दी से निकलवा लियो, और अब टिकटवा तू कहत हो नाई निकली। तोहरे रोटी भात होइ जाई तब हम जाबे वहाँ, हाँ? वहाँ से वो बेचारा आए रहा, कारण यहाँ दे सकत है, हमरे लोग यहाँ से शादी नाई जा सकी थे। रुको, तोहार करनी हम निकाली थे अब, हाँ? बहुत होई जात है तोहार। एकदम कहिए से नाई कहत रहन तो यहाँ से वहाँ मेड़ात रहे। ई नाई कि का नाम है, जाई टिकटवा निकलवाए ले। अब आज गए रहे टिकट निकलवावे। जब नाई मिला तो का करी, हैं? जान दे दिया अपन। जान तू नाई देबो अपन, हम तोहार जान निकालब। रुको तू, रुको, दहिजरा के पूत नहीं के, कहिए से नाई कहत रहन तुम्हें कि जाओ टिकटवा निकलवाए लो, निकलवाए लो, लेकिन नाई सुनत रहे। आज रुको। ये ललका जिज्जी, लागत है आज बड़की जिज्जी और बड़े जने में पटकी पटका होइ गई। आज तो बड़े जने कूट गए हैं, बड़की जिज्जी खूब गुस्सा है। सही कहा थी दखिनहा, अरे आज बड़े जने बचिहैं नाई। तब चलो हमरे लोग यहाँ से निकल चलो, का करे देखा जाई कुछ। अरे रुक दखिनहिया, रुक, थोड़े सब मजा आई, देखे दे। अरे ये दहिजरा के पूत, तुमसे का कहत रहन कहिए से नाई, हाँ? कि टिकटवा ले आओ, टिकटवा ले आओ, लेकिन तू नाई माने। अब हम कैसे जाब अपने भतीजवा के सदिया में? रुको, तोहार खैर नाई है आज, आज तू बचबो नाई। अरे ये मोटकी छोड़ दे, छोड़ दे, मर गए। अरे मर गए, बाप रे बाप, बचाओ हमें क्यों। अरे मोटकी थोड़े समझ रे, ललकी दखिनहिया यहीं बैठी तो उन्हन कुल के समनवा हमें मारत है रे। अरे छोड़ दे। जैसन करबो वैसन तुम्हें मिली, चाहे जे बैठा हुए। हाँ, आज तोहार खैर नाई है। कहत रहन इतना दिन से टिकटवा ले आओ, टिकटवा ले आओ, लेकिन नाई मानत रहे। अब जी का नाम है, कैसे जाबे हम? अरे ये मोटका, बिना टिकट के जावा जाई, फाइन मार के जावा जाई, टेंशन ना लियो, पहुँच जावा जाई। अरे मोटका, छोड़ दो हमें। अरे ये दहिजरा के पूत, जाबो तो हमसे चक्की पिसोइबो जेलिया में, तू यही नाते ले जाए चाहत हो, हाँ? बिना टिकट के जावे तो पकड़ लीहैं पुलिस वाले, और यही डाल दीहैं जेलिया में, हाँ? और यही चक्की पिसोइहैं, और फिर जौन मरिहैं ओका अलग से। हम तो बिना टिकट के जाब नाई, टिकटवा लेके आवे के तुम्हें आज चाहे जहाँ से, हाँ, चाहे जहाँ से आवे के, नाई तो आज देखो का होत है, घर तुम्हें खदेड़ देबे और एक्को दाना पानी मिली नाई खाए के। अरे ये मोटका, हम जाइत है, अरे हम लाइत है, चाहे जहाँ से टिकट लाइब दादा रे दादा, हम जाइत है, अरे हम जाइत है लेके आइत है, चाहे जहाँ से लेके आए। चला जाओ लेके आयो दहिजरा पूत, अगर बिना टिकट के आयो तो ई जान जाओ तोहार खैर नाई रही, जल्दी जाओ यहाँ से। अरे ये भैया बहिनी लोग, हमहू बचाई लियो जल्दी से, कहूँ से हमें टिकट दवाओ। हाँ, कहूँ से बम्बई टिकट हमें जल्दी से दवाई दो, नहीं मोटकी हमें मार डाली। और जानत हो, और देखत हो वीडियोवा, ओका सब्सक्राइब कइ दो जल्दी से, जल्दी से सब्सक्राइब कइ दियो भैया, और लाइकिया जौन है लाइकिया कइ दियो, फिर ओकरे बाद शेयर वेयर करे कोई कइ दियो, लेकिन सब्सक्राइब कइ दो, भुलायो ना। ठीक बा, हम जाई देखी कहूँ टिकट उकट मिले कि नाहीं मिली, जाइत है बहू।